चली आवा ए दुलहिन अब का लजानु, चली आवा ए दुलहिन अब का लजानु। अरे बाप रे बाप, एक दिन बिना नैहरे काव चली जाई, एकदम नरक कइ देथिन घरवै। पता नाहीं कितना साफ सफाई करी इनकर, एको तो साफो नाहीं रहत, कतौ चप्पल धरा बा, कतौ चूल्हा, तब से तक ई फोनवा टिपिर टिपिर करे बाटई। उनकर तो और हेलो। हाँ भौजी। का भैया? का करत हऊ? साफ सफाई करत हई। एक दिन बिना नैहरे काव चली गए, कुल गन्हवाई मारे हैं सब। कहत हई कि खुशखबरी बताई? बतावा, सुन लेई तहारो खुशखबरी। साफ सफाई कर दे, खाना पीना बने, पूरी कचौड़ी, हम मेहरारू लियाइ के आवत है शादी कइ के। शादी कइ के? हाँ। अरे मोरी मैया रे, कई शादी करबा भैया? अरे, हम शादी कइ के लियाइ के आवत है, फटाफट तैयारी कर, साफ सफाई कर दे। चला, हम कइ देत है, लेके आवा। हाँ, हाँ, ठीक आवा, बा। हम कइ देत है कुल। हाँ, हाँ, रखा। चला। अरे बाप रे बाप, ये बताए होते न हम अच्छा से लड़की हेर के शादी बियाह कइ देइत। ये कैसन बियाह कइ के लइके आवत हैं, इज्जतदार बा कि नाय बा, अच्छी बा कि नाय, बताए होते न हम कुल कइ देइत शादी बियाह अच्छे सब मिल के। इनके कुछ समझ बा? भौजी घर दुआर साफ कइ दुहू, अउ दुलहिन लइके आवत है बियाह कइ के। चली पूजा से हेरी, पूजा के बताई तब बियाह कइ के लइके आवत है न, तब उनकर आरती उतार जाई ये घरे। दिन भर कोयर पानी करी, या कुल भूसी है, तब बतावा दुआरे पड़ब, एका भर फेंक नाई पाइन। हे पूजा, अरे ये कुल जिन करा, छोड़ा, नई नई देवर जी दुलहिन लइके आवत है। चुप रहा तू दीदी, तू हमेशा मजाक करत हो ना, अच्छा ना करे रहन कि भाभी घर दुआर साफ कइ दू, हम दुलहिन लइके आवत हई। अपने देवर के बात करत हो तू? हाँ, अपने देवर की बात करत हई। ए चुप रहा तू, झूठ बोलत हो तू। अब देखा, अब इहे ना सुन तू, तू एका कुल रख दा, हटावा, चला पहिले। अरे यार दीदी, तू का बात करत हो? बहुत अच्छा बात करत हई, देवर बियाह कइ के आवत है। अरे तो गए रहन जौन पढ़ाई करे, बियाह करे गए रहन। अब फोनवा में ऐसे कहन है, चला साफ सूफ कइ देई, अगर लइके आ जाही त ठीक बा। हम ऐसे ना मानब भाई, मैं बतिवावा, हमें भरोसा नाई बाटे। चला हम बतवा आवत हन, हमें खुद बतलाने हम जी। अच्छा सही में? हाँ। अरे तब का पूछे दीदी, आवा चला हम तैयारी कर। हाँ, चला, हाली, हाली। आवा। तब तो यार, लेकिन नाचे गावे के मिलबे नाई करब। समझ ले कि हम एक लड़की और देखे रहे, पता नहीं कैसे तोसे हम बियाह कर ले, लेकिन काजे से रहू अब। चला, बड़ा बढ़िया किहा। हाँ, घरे हमें लिए चला आया। अब घरे पहुँच गई हम। हाँ, बहुत चलो ठीक बाटे। और सुना? हाँ। भागा के शादी के है। हाँ। इसी घर वाले के एहसास ना हो चाहे। ठीक बाटे, इहे तोहार घर है? हमार घर यही है। चला बढ़िया बा। केउ कुछ बोले ना? के बोले का? शादी हम के है ना? जैसे तोहार भौजी ओजी कुछ कहाँ अगर हमें तो। हमार भौजी बड़ी खुश होई, लेकिन तू काजे से रहो बस। तब तो बड़ा अच्छा बाटे। चला ठीक बाटे। चली घरे में? चला, रुका अच्छा। अबे तू हमें का जनबे? तो इतनी जहरीली नागिन है ना कि हम ही जानत है। चला। चला, चला। चल भैया, चल, चल घरे। चला। पहुँच गया हो। चल। ए, भौजी। अरे दीदी, आ गई हो। अरे लेके आवा, लेके आवा, जला हाँ, चला आवत है, चला, चला ले चलते हैं। हाँ। तोहार दोनों जेठान हैं, हमार दोनों भौजाई हैं। ए दीदी, रच के गाना गाई दे। ठीक। हाँ, गाई दे। चली आवा ए दुलहिन अब का लजानु, चली आवा ए दुलहिन अब का लजानु। धरिए चढ़ावत रहा। हाँ, वो भुलाए के। अब का कहू हम ससुर घरे जाबई, चली आवा ए दुलहिन अब का लजानु। देवर बड़ा खुश बा। हाँ, देवर तो बड़ा खुश रहत हन भाई, दुलहिन लगत ना हो गोड़ धइली पहले, गोड़ तो जेठान है। धरत है मेरे। बड़ी सुंदर बाई। बहुत सुंदर है, बल्कि हमार देवर जी कम अच्छा हैं, दुलहिन तो बड़ी नीक है। हाँ दीदी। चला, अब कहाँ एक पनिया लग जाई? जा, चौरा उरा लड़ाई आवा। अच्छा। रुक जा दीदी, पैरवा छुई ले। हाँ, छुई ले, छुई। खूब भगवान खुशी रखे। खुश रहा बहिनी, भगवान का जोड़ा बनाए रहे। नीक के देवरान मिली बा। का बताई, बड़ी सुंदर। हाँ, बहुत अच्छी बा दुलहिन। का भैया? बहुत नगद भैया। जा, पहले चढ़ाई के आवा। हाँ, तो चढ़ाई आई, तब चली लेके। वैसे देवर ना, काव कही ना कि एकदम दिल खुश कइ दिहा। इतनी निक के। आवा बहिनी, अंदर आवा। चला। आवा। हाँ, आई माई का पनिया। चला बहिनी। तुम्हें पता बाटे? ई घरे में तोहार बड़ी इज्जत होए। ठीक बा। केवल कायदे से रहू बस तू। कायदे से तो रहबे अब इतना ही ना, तू बहुत कायदे से रहबू ना, घरे वाले इतना खुश होइहैं ना, का खाऊ लेते आऊ हम। चला, ऐसन करबा? अरे ऐसन मतलब होइ सकत करब ना हम। चला ठीक बा। तो ई बतावा, तोहार तो घर बड़ा आलीशान बाटे। हाँ, ई कौन दिक्कत ना है ना? अरे एसी कुल समझा कि चारों ओर खुला बा, एकदम एसी क हवा आए अम्मा। अब चला, अब तो आई है, अब रहिन के पड़े, अब का करब? और लाइन ना रहे तबो एसी क हवा तोहई लागे अब। हाँ, वैसे गाँव हो ना। गाँव है। हाँ, ई बात तो ठीक बाटे। लेकिन इतना ही कहा, हमार जौन दोनों भौजाई हैं, उन्हन के संतुष्ट कर रखू, मिला के रखू। चला ठीक बा, अगर तोहार भौजाई हैं तो हमरो तो जेठान है। हाँ, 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 बस, बस, बस। ठीक बाटे। वैसे तू बहुत समझदार खुदे हो। अरे का ए देवर, तू तो गजब बाया यार। अब बतावा, उतने लाई क्या हुआ करे तब बैठा दीदी, दीदी, बैठा, बैठा, बैठा। हाँ, हाँ, बैठा। अरे बहिनी, बैठा। नहीं दीदी, बैठा, अबे तू बैठा। नहीं, नहीं, आओ, बैठा। अरे दीदी, बैठा, बैठा, बहिनी। बैठा। तू बैठा। तू जा बाहर यार, तू गुस्सा है घरे में। हम जाई? और का? हाँ, तू जा। आए ना तो है मेरा बुआ का, ले जा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ठीक बा। हाँ। मेहरारू तार बड़ी नीक बा। बहुत नहीं है, संभाले जाऊ। हाँ, हाँ। जाती भौजी, संभाले जाऊ। हाँ भैया, जा, हम संभाले। बैठा, बैठा सब। बैठा दुलहिन, तू बैठा, हम बैठा दीदी, तू बैठा, बैठा दीदी। आवा, आवा। बैठा दीदी, हम यहाँ बैठ जाते, बैठा। अरे बैठा, ए बैठा दीदी, हम बैठ जाते, बैठा। बैठा रे, हम बैठ जाते। बैठा। बैठ जा बहिनी, बैठा दीदी। और बतावा दुलहिन। ठीक बा दीदी, और सब आपन बतावा। हमार देवर कैसे तोहें भाई के? बस दीदी, ऐसे ही हम पढ़त रहे ना, हाँ। और एनहू पढ़त रहन वही, बस ऐसे ही धीरे धीरे। अच्छा, तो देखा बहिनी, आजकल जानतू हो, भरोसा नाहीं रहत केहू के ऊपर। और वैसे हमार देवर बहुत खुशनसीब हैं। अब सोच समझ के कदम मिलाई के रहू। हाँ दीदी, ये तो हमहू सोचत हई। और बहिनी, तब पढ़ाई करत हो कि कुछ और करत हो? जॉब वॉब कोनो करत हो? नहीं दीदी, अबे पढ़ाई करत रहे खाली। अच्छा, पढ़ाई करत रहो। कई बहिन हो बहिनी? तीन बहिन। तीन ठे। और भाई बहिनी? दुई जने हैं। अच्छा। और मम्मी पापा? मम्मी पापा गाँव में रहत हन। अच्छा, गाँव में रहत हन मम्मी पापा। अच्छा, तब दुलहिन और बतावा, मतलब, कहने पूछा घर में कहाँ है? तोहार घर कहाँ बहिनी? मछली शहर। अच्छा। मछली शहर? हाँ दीदी। अच्छा, चलो ठीक बा। त अच्छा दुलहिन, त वैसे तो कुल चीज में बड़ी फरहर दिखाती हो, एक ठे औरो बात ये बतावा हमका, त नाश्ता वास्ता बनावे जानत हो? हाँ दीदी, बनाई लेत है। अच्छा, नाश्ता वास्ता बनाई लेत है? हाँ दीदी। चला बढ़िया बाटे। और खाना वाना? खाना वाना बनाई लेत है। अच्छा, आ तब का कही? कुछ लियावा सामान दे इनका बनवाए के, जब चेक करिए, आवत है, बस हाँ करता ही। नहीं आवत होए दुलहिनिया के। अच्छा ठीक बा दुलहिन, तब से तू आराम करा, आवत है हम सभी। ठीक बा दीदी। हाँ, ठीक बा। कुछ नहीं, आवा। नाश्ता उस्ता। ए दुलहिन, एक बात और बा। हाँ। अगर हमार रान पड़ोसी ना अगर केहू आई गइन, हाँ, अब केहू जानते नाई कि हमार देवर शादी कई तोहई लेके आइन है। अगर केहू आ जाई बहिनी ना, तब घरे से बाहरे मत निकलू जब तक हम सब कहब ना। ठीक बा दीदी। हाँ, अबे नान्ही बारी हो, घरे में अच्छे से रहू। ठीक बा। हाँ, बैठा, कुर्सिया बैठ जा। ठीक बा दीदी, जाए। हाँ। बैठा, हम तो आवत है। माई लोग नहीं त नाश्ता करी हमरे हाथ के। अस नाश्ता खियाब तोहर सभी करेजा, तोहर सभी जुड़ाई जाए। आई हैं। और रही रान परोसे के बात, रान परोसे के त हम पूरा गउँवा नाचिन आउब। अइसन नचान नाचब ना कि तो सभी धई न पउबू हमका। माई लोग आई हैं खाना बनवावे, खाना खाई, नाश्ता चपही, चपवाउब तोहर सभी से नाश्ता। देखब तोहर सभी के, हमका पैबंद किहे हईन, इहाँ लियाई के पैक किहे हईन। अपने सभी बाहरे हवा लेत हईन, खूब फ्री बाइन। चला ठीक बा, ऐसा नाच नचाउब तोहर सभी के ना, भगवान ही जनिही, घबरा जिन। चला ठीक बा। ये तो कहत रहन कि हमरे मायू बाटिन, अब बुढ़िया देखात नाई बाटे। चली बहिनी बहरवा देखी कहाँ बा बुढ़िया, रच के देखी त तनी बहरवा से झाँकी रच के। घाम लागत है। कहो हे बूढ़ा, तू एमपी के माई हऊ? हाँ। नाई हो हमका? नाई, हम तो नाई तोहार चिन्हत हई। तोहार छोटकी पतोह हई। चुप रह तू बहिनी, छोटकी पतोह कहाँ से माटू होइ गयो? बियाह कइके नाई लइ आयन हैं तोहार बेटवा? अरे हमार तो दुइये, भाई दुइये पतोहिए हमरे हैं। तो हमहू आइ गए, अब तीन ठो होइ गई, समझू? हमार बेटवा इतना भारी गलती कैली है। गलती नाहीं बूढ़ा, हे हमार हाथ बहुत पिराता, दबाई दे तू रचिया। अच्छा, रख तो बहिनी, हमार पतोह हे बूढ़ा, दबावा चला, चौनुक ना, चल दबावा। अरे माई। हमार हाथ पिरात बाटे है। हमार पतोह है, हाथे नाहीं कबो दबावती। कुछ ना, चला दबावा, हमार एक बहुत पिरात है। दोनों हाथे दबावा बूढ़ा। अरे हमरे जांगर शहर के रहे है, ये मार खौचत बाटू है। तो का हमरे इतना जांगर बा, हम तोहार ऐसे, ऐसे, ऐसे कर दबाओ? हाँ, ऐसे, ऐसे कर दबावा, खाबू तो भार, भार थरिया। चल दबावा। एक बात बता दे। हाँ। अबे तोहार हम खियाए ना, हमार पतोह में खियाए बा। अरे दबावा, अब तो आई है बने खियाउब ना, अब का परेशान है? दबावा रच के हेरियल दबावा तनी, तनी आराम, आराम से रच के दबावा ना। ई का लटकाए है? अरे बूढ़ा, ई तोहरे जमाने में ना रहा। अभी हमरे जमाने में आइ गवा ई कुल। का लटकाए बा, किरौना कराए? किरौना नाहीं, बूढ़ा दबावा। का दबाई? का दबावा तू भाई? का दबावा तू? कुछ नाहीं है, माई ना कहत रही, ये हाथवा बहुत पिरियात। हाँ, तो माई कायदे से हाथ गोड़ कायदे दबाए जावा करे। दबावत है ये। अरे मोरी बाप रे। कहत रही। देख माई, ये पतोह तोहार खूब सेवा करे। बड़ी छछन्नी हो, छछन्नी बाटू। अरे अम्मा रुको, रुको, चाय लेके आते हैं, चला हो, चाहे छाने तो लेता, चाहे दे दी, जाना? अच्छा माई, हाँ, तो चला। चाय ले आते हैं। अरे तू जा। चला, अब हम छानत है, चाय लेता दे दे। हे भगवान, इहे दिन देखे के रह गया। बतावा, इहे बाप मर गए, इनका पढ़ाए लिखाए, इलाहाबाद पठाए पढ़ाए बदे, कुल किए, बाकी देख ला, मनमानी आपन ही है, बियाह करके लेके आए, हमार दिमाग, हमार नसीब खराब है। दो जने कितने खुशी खुशी किए, ये गंद क्यों नाते करके लेके आए, का हम बताए, बताए, हमार नसीब ये खराब बात है। ए बड़की, बड़की। अरे छोटका, अम्मा बोलाइन का बाहर में? हाँ दीदी, अम्मा बोलाइन। अच्छा, अब तू सब चला, हम सुन के आवत है। चला हो, चाय पिया। हाँ, हम सुन के आवत है। ए, ई खनवा बनाए के, और झाड़ू पोछा के करे, हम करब माई? तू महारानी बनी हऊ, हम तोहे नौकरानी देखात ही। ए, छोटका, तू ऐसे कैसे बोलत है यार? हम कैसन कैसे बोलत ही? चला झाड़ू पोछा लगावा, बर्तन माजे बा, और खाना बनावा, चला। तू हमार माई हऊ का? तू जवन बताबू तवन हम करबै। का समझत हऊ तू हमका? अरे तो तोहार नौकरानी समझत है, अब हम तोहार नौकरानी देखात ही, इतने बड़े घरे कमाई है त। कैसे हिम्मत पड़ी हमका छेड़ दू? हिम्मत, कैसे हिम्मत कहता हुआ? अबे मारा ना कहियो थबड़ा। करा, हम करब और थोड़ा, समझू? देखा, ज्यादा जौन ई तहार चोचला चलत ना, हाँ। ई चोचला जाए कोई अपने नैहरे में चलाए और देवर के सामने चलाए, ठीक बा? हमसे ज्यादा चलावे कोशिश मत करे। चलाउब ही, और ज्यादा बोलबू ना, छह गटइया दबाई के मार आउब, जानो। अब करे तो बहरवा जाता ही मन कैसे इतना तो बौराई गए। कैसन बौराई गए? चला करा कुल। चला पहले, चला पहले झाड़ू लगावा, पहले झाड़ू लगा बताई तुहई हम। अच्छा, त हमरे घरे आओ, अब तू चोच चलाबू, हमें का करे, का नाहीं करे बा? कैसन तहार घर, कैसन तहार घर, हमार घर नाहीं हौ? तू जानतू ना, एक दिन हम तोहार यहाँ से कुट करवाइब, हम चली जाबू जहाँ से आई एकर तो सपना देखा, समझू? चुप! बा, गजब! कैसन गजब? आ जाए, आए, का कराई लगी हो? करकराब ना, लइके आई हैं, अरे, तब आई। ऐसा फाड़ दे तोहार। एकर तो सपना देखा, समझू? सपना, जाए सपना अपने माई बाप के देखाओ, जहाँ से आई है, समझे? माई बाप के सपना ना देखाओ, ई सपना तोहर पे साकार करब, समझू? हमें पहले पता रही, नागिन है, नागिन, बतावा, जे माई बाप लाज शरम ना के, तोर माई बाप ऐसे रहे, तबे तोका भगाई दिए, तबे तो चली कवन जाए। तोहरे देवरवा में बड़ा लाज शरम रहा कि बिना बियाहन का हमका लाई आई? जो पूछत रहा, वो तो हमारे तो गाड़ी हरदी लग गई इनके, इनकर घर बस गया, समझू? अरे राम रे, बहरे निकली का इनका चोचला चालू होई गवा। अब तो हमार चोचला चलबे करे। कहाँ गन नदी गाड़ू, लइके आ रहन हीरोइन, तब तो हीरोइन लइके आई है ला। ले आई, थोप देन भौजी के ऊपर। हीरोइन तो हम बटबै के है, तब का तोहरी की नहीं? अरे, तो हमरे लाते धोवनवा नहीं हो, समझू? अरे जा तू, इतने बड़े महल में हम रहे। और एक बात सुन, आज ते जैसे हमार हाथ पकड़ के ऐंठ दे है, अगर दोबारा ऐसे पकड़े कोशिश करे, देख तो का काम करी क्या? अगर ना करबू ना, हमरे जबान पे ना चलबू ना, तो ऐसे नहीं, हमरे रास्ते में आई गए ना, दोबारा आवे कोशिश मत किया, समझे? ए नदिगाड़ू, कहाँ गया तू? चाहिए। ई जवन नागिन निगाह में रखा, समझा? दीदी, चला, हम चाहिए लेके आवत हई, चला, माइक लगा, चाय पी। चला, हम माइक लगा आवत हई, चाहिए ले, दीदी, चला, चला, आप चला, चल दीदी, चला, चला। ए भगवान, ये हमरे संगे का हो दिया, चला हमका दीदी, पता ना चला दिया। चला। ये हमरे घर में कोनो भूत कंकाल आई गे बाबा। का भौजी? जा मरा हुई मेरा लेके हो जा, जा, भौजी का के जिनी आया, कुकुर है वो। अरे दीदी। का हो गया इनके हो? ओ छोटकी ना, ओ दुलहिन नहीं, नागिन आई बना। अच्छा, चला हटा, ऊ है बड़ा। अबे, जानू दीदी, अबे तोहार बड़ी बुराई करत रही ने। दीदी, हाँ? अरे बात में तब से के? ऊ चुड़ैल है, चुड़ैल। समझ गए तू। चुप। कितना हाउ जा तू, हटाए ऐसे। आई हैं बड़की नगद बनाई। हे देखा दीदी, हाँ। जानू, दुनिया भर के अबे तोहार बुराई की ना, कहत रहिन कि बड़की जनी ऐसे ना, वैसे ना, इतनी खराब। तो बुराई करे होबे, हाँ? बुराई, अब जब तू एनकर कह सकत हू, अबे नहीं न बेली रही, तो हमार तो करे हो, बुझा। बतावा। चला, चला। हैं? ऐसे नहीं बाटिन दीदी, देख ले तनी इनकर करतब, चाल करतब इनकर। तोहरो संगे होए ना, अरे जा, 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 होए उनके संगे, आई हो बड़ी नगद की बनाई। जानू दीदी, हाँ। ऐसन ऐसन बात तोहे कुल कहत रहिन न, कहत रहिन बड़की ऐसे बाटे, वैसे बाटे, बूढ़ा के 3 बजे संझा का खाना देत रही जानू। और बतावा, ऐसन ऐसन बात बोलत रही। अच्छा दीदी, जानू कि नहीं? पहले गोड़ दबावत बताई, मार, रानी रच के डोला करा, हिला करा, तनी कुछ काम धंधा करा करा। तू हो, तू दबाबू, हम दबाबू। नाही बहिनी दबावा, समझू कि नहीं? कैसा ना करबू? अरे में दूसर केउ बनाई तोहई दे, तू न बनाई खाबू त? अबे एको टाइम तो खियाऊ नाही। अब बनौबू, बनौबू तब खाबू, हमहू खाब, समझू? छोट तू हो कि हम? छोट है, हम मानत है, लेकिन हम तोहर सभी के नौकरानी नाही है, समझू? सभी के नौकरानी नाही है। तो नौकरानी तो लइके आए हैं, तो बनबू कब? पूछा अपने देवर से, हमें नौकरानी बने के लइके आए रहन। कहे हमार भौजी, अरे दुद्दू जनी आइन बने खियाई तो आराम से रहू। एका नाय कह रहन, कह रहन, दू ठे हमरे भौजाई हैं, ओकर मान मर्यादा सम्मान रखू, कदर करू। हाँ माई, तू गई रहू देखाई। और तू का कह दू, ऐसे छोटकी के साथे मारपीट के भगाए दू, हमहू भगावे चाहत हूँ का? तू का समझत हूँ? नहीं, हम बहुत कुछ समझत है। का समझू है? तू ऐसे बैठे बैठे खाबू, तनी डोला हिला रच के शरीर चलावा। तोहार गोड़ दबाओ, हाँ। दबाऊबू, कैसे ना दबाऊबू? आग लगाई दे, बर जाबू। लगावा, दबावा, नहीं दबावा। दबावा तू, कैसे ना दबाऊबू? और ये बब्बे थूक के चली जाओ। थूका, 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 देखी तोहार हम। दबावा तू। गोड़ हम या तो दबावा, या तो यहाँ से फरार होवा। हम फरार होइ जाब, गोड़ ना छुओ। फरार होइ कहाँ जाबू? चला, उठा, उठा, चला। नहीं, चला बटोरा, नहीं, चला बटोरा। छोटकी समझाओ हमका। कैसन छोटकी? हम छोटकी। चला खाऊ आऊ तब। आओ खाऊ, खाऊ तो खियाऊ, नगद के मोटका नहीं ते। छोटकी भगाए दहु, बड़की सोचत हो अपन राज जमावे चाहत हो। भागबू, राज तो हमार चले, देखा। अब राज हम आपन चलाऊ। हाँ, देखा। देखा, हम दिखाओ। नहीं, नहीं, खाए के गदरी अस मोटान हइन, एक न कामे के न धंधा के, दू दू जनी इहाँ घुमरत हइन है। हम चलब इनकर काम करवाइन, ऐसन चाल चलब न, दुनो जनी परेशान रहबू, दुनो जनी पछताबू, जब तक रहबू तब तक पछताबू। न तुम सभी इहाँ से भगाए कहू का, बहुत तू सभी हमसे नेतागिरी भाई देखावत हू, तोहर सभी नेतागिरी न निकारे न त कहू का तू सभी। चला ठीक बा, देखी चली का होत बाटे। अरे, तुहाँ से सुखे बिना हमें तो दूसर लेके आए। दूसर लेके आई है, वो नागिन नहीं, नागिन। हमरे संगे जवन किए तो बन नहीं मारे। हुए तोरे माई संगे, हुए तोरे भौजी संगे। का बात करत हो? अरे हाँ देवर जी, सेम एकदम ऐसे ही हमरो साथ है, नौ साथ है, माई के साथे जना देखेन रहा। इतनी ना ऐसन बात बाटे? हाँ देवर जी, अरे बाप रे बाप, इतना नागिन बा, डांसर। ए दीदी, का बताई? तोरो संगे यही करस का? बहुत खराब काम करे हैं। हमके कहत रही गोड़ दबावा, झाड़ू बटोरा। हम यही खड़ा भरे है। हाँ। पहले माई पकड़त रही हथवा उनकर। हाँ। जब हम पहुँचे तो उ पकड़े लगी। हाँ, ऐसे हम इनके लगे गए ना, हमार मोर रोक के इनके कहा, "दीदी, तुम्हें चढ़ाई बढ़ाई नहीं है ना, वो मैं भगाई दीन अपने लगे से।" अरे, हम ना जानत रहे हो, डांस लेंगे। देवर, हमें लागत ना, ई तोहार मेहरारू बन के ना ही आए, ई घरे में कुल अच्छी नहीं, कुछ कह दे घरे वाले के ऊपर। का करे चाहे? मेरा घरे से बाहर भगाई दे। मार यहाँ क्या ही? पहले जा देखा तोहरे संगे कैसे रहत, तू तो ओकरे संगे दिन रात रह के आज नहीं पता पा कैसन है। का, एको दिन रहा है यार, पहली बार लिया क्या है? अरे गजब, पहली बार रहा लेके आई हैं, इतना दिन से लाई कूड़ा, आज पहली बार लेके आई बातचीत होत रहा, लगे उठे बैठे होत रहा, हमें थोड़ी मालूम कि का है। ये तो आज मेहरारू है। कहो हे, हाथ हटावा, हाथ हटावा, हाथ हटावा। तू कैसे इनके ऊपर हाथ रखत हो? अरे मैं देवरन इतना छोट। हटा, हटा, सरका हो, सरका चलो। हटा। का हुआ है तोहार? इतना छोट ग्रहण से पाल कितना बड़ा के दे छू नहीं सकी तो का? काहे तू इतना रोबात हो? कैसन छोड़ देबू? काहे इतना रोबात तू हो? अरे तो तोहरे पे अधिकार हमार बा कि उनकर बा? तोहार अधिकार बात, लेकिन परिवार हमारा ही है ना। अरे तो परिवार हम जब रहन तोहार तब रहन ना। चला, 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 चला। आई हैं, बड़ी आई हैं, पतर बच्ची बनाई, ये हाथ धरत हैं। हमें चला। लागत नहीं, ये घरे में चल, कुछ चल, करे ही आई बा। करे आई बा, यही बिना देखा कैसे उधिरात बा। अब चली देखी देवरो न मारे। जा तू देखा, हम न देखब। लइके त आएन बड़ा खुशी होई के, त हम का करी, हम ना कुछ। तुम्हें पता होइ चाहे, घरे में जे बड़ा बुजुर्ग लोग है, उनके संग कैसे रहे चाहे, और तू हमरे भौजाई को सब परेशान करत हऊ। काफी टाइम हो जो हल्ला गुल्ला मत किया, चला घरे में चला सोवा। सोउब ना, चला बाहरे, चला बाहरे खटिया बिछा के वहीं सोवा। चला हट। अरे तो हम बाहरे, तू कहाँ जाबू तब? हम घरे में सोउब ना, चला। अरे? नहीं, चला। अबे मैं कह के आऊ कि तू हमार है। हाँ। अब के तोहार है? तो हमार है, हम जानत है ना। हाँ। लेकिन बेड बिस्तर तक तू हमार नाई है। चला, चला बाहरे। पागल देखात है का हम? पागल तो तू हबई की हाँ। हम पागल है? और का? घर एक बिना मर्जी शादी के हम पागल बन गए? पागल नहीं है। जैसे शादी के लिए आए ना, वैसे लग गया, हम पहुंचाऊ बात वहीं हम। हम खुद ही चली जाबे, तू का हमका पहुंचौबा? हाँ, तो चला। हम खुद ही चली, ना चलब, ना जाब। तू चला बाहरे, तब हम जाब। अच्छा। हाँ, ना जाब। तू जा, हम तोहार व्यवस्था करते हैं, जा। हम खुद ही आपन व्यवस्था हम तोहार व्यवस्था करते हैं, तू जा। हम खुद ही व्यवस्था कर लेब। तू जा, घड़ी घंटा के मेहमान आओ, हाँ, जा। ठीक बाटे, ठीक बाटे, हम खुद ही आपन व्यवस्था कर लेबै। आई हन हमार व्यवस्था करई, बड़ा आई हन है। तोहे अगर हम आवे दियब घरे में, अगर सोवे देई ना, तू कहा जाना है? तोहरे संगे संगे तो ऐसन हम चाल चलब, तोहरे संगे सबे संग जने के ना, वो चाल चलब कि तोहर सबे जिंदगी नरक कर देब। कौने फेर में है तू सबे? आई हन हमसे बदला चुकावे, बदला तो तोहसे सबसे हम चुकाब, तोहरे भौजी से, तोहरे माई से, और तोहसे सब आज क्यों चुका जिंदगी देब। घबरा जिन, बड़ा तू सबे आई है बदल लेबे हमसे, बदला तो तोहसे हम चुकाब। घबरा जिन, चली कुछ कइ ले तो आवा सोआउब तोहे। नागिन। हे, हे, हे। का भा? तू से हमारे संग इतना गलत नहीं किया। का गलत किया? जब इतनी बड़ी नागिन चंडाल हमें ना बर्ताव सही कइ पावत है, तो संगे जब खराब बर्ताव किए, तुझे बताओ दो, तू बताओ हो। का बताए में बका तू मौका सुना दिया। हमार सबके कहा था तो बखानत रहा, पर का बतौर संगी ये बका? हम एक दिन हाथ देखे, माई ओकर हाथ ऐसे पकड़ रहीन, तो हम जैसे पहुंचे तो पता लग वो इनका हाथ पकड़ ले, हम समझे नहीं पूछ पाए कुछ। ऐसे एक जने के डांसा था, एक जने के मुंह पकड़त या। अब तो हम ढक नोच ले। अब भाई आते अब सब तू परेशान हो ना, तू परेशान हो, हम बहुत परेशान। तू परेशान हो, कोनिया कोनिया अब निकल आई बा। ओके, हम जाने चाहते हैं, वो है कौन? अब वही बताए भाई, हाँ, के है? चला, चला, चला। चला। ए भैया, ए दीदी, कहीं लिया जाए, बदल ले जाए ओकरे सामानवा। अरे बदल जाइए तो और हम जल्दी आओ, जल्दी आओ। ए, करबे गुंडई, गुंडई कर। हमें लगे आए हो? हमें लगे ना रहबो ना? नहीं। ककरे आए हो? आए रहे हम अपने बहिनी के बदला चुकाए आए रहे, समझा? कैसन बहिन? कैसन बहिन? बहिन? बताओ। हमरे बहिनी के मार डालत गर है। के? तू ही सभे, तू, तोहार माई, तोहार दोनों भौजाई, और के? माई का कहत बाटे। ए बहिनी, ई का कहत है? का? अरे बहिनी, याद करा, जे दिन हमरे बहिनी के मारे रहू, सात जन्म, सात जन्म पहले का? सात जन्म पहले का तू है? ए देवर, चुप रहा, यही बहिन रही, हम तू ना जान पाई, यही बहिन रही। हम अपने बहिनी के बदला चुकावे आई है, समझा? लई भाऊ ना बे। हाँ, बदला लई भाई। और कुछ बाकी बा? नहीं। बस्ता उठावा। हम खुद ही बस्ता उठावा। हम खुद ही लेके चली जात है। सीधे जा। हम चली जात है। निकले तो सीधा। अब हमरे बहिनी के बदला पूरा होई गे बा। अब हम चली जात है, तू सबे आपन राज करा, समझा? ये जाए एक बार अपने भाई के बदला ले लू जा। भाई के बदला हम ना लेबै, ना, हम भाई के बदला के थक लेबै। चल निकल। हमरे बहिनी के बदला चुकी गा, हम जात हई। अब तोहे सबके मुक्त कइ देत हई। चली जा, तोहर हाथ जोड़ते गोड़ ले करते हई। अरे बहिनी, हम खुद ही खड़ा सामने नाम। जेल हो जाए माता। जेल ना, फांसी हो जाए। हाँ माता जी, हम चली जात हई। इनकर बहन फांसी लगा के मर गई, हम बताइए। हाँ, अब तू राज कर, तू राज तुरंत निकल। जैसन करत ग रहा ना हमरे संगे, वैसे भोगा, मरत जाए अब। लौटू नहीं, ठीक ना हो। अब तोहार सबका बदला चुकाए लिहा। और कौनो कसर है, वो पूरा कैले है ई लागे। नागिन भाई बाटे। कितना समझाए कि देखा, आजकल लड़किन के ऊपर भरोसा न करई। देवर चेहरा देख के लइके आए रहे, वो कुछ देखे ना आए रहे। बतावा, जे सेस पालेस बिया इतना बड़ा किए, ओकरे ऊपर भरोसा न करी, तू ओकर लवंडिया के ऊपर तू भरोसा हम गलती किए, तुम सब गलती किए हो, जौन तोहसे संगे अत्याचार भा, तुझे बतावत ना गया हो। अरे, सपना में आए तो देखा ना। अच्छा, अगर इतना बड़ा कदम ना ले होई, तो तुम सब ऐसे भोग मार दो, तुम सब मार नहीं होते।